तो आज आप सबके दिखावत है हम अपन क्लास, हमरे क्लास में का का होत है। इधर बाटेन फर्स्ट ईयर वाले, सब जने एक नंबर के बकैती ही आए करत हन। और हमरे सर जी हन, रोज आवत हन 3 घंटा लेट कॉलेज, और हम बैठे थी सबसे पीछे, हियाँ हमार बैग है। सेकंड ईयर के कोनो भी लड़के ना आवत हन, और अगर हम ना आवे तो हमरे यासिर सर जी फोने फोन कइ कइ के हमें से जबरदस्ती बुलावत हन। और बुक देख ले जा आप सब, एमन पढ़ा था है 30 चैप्टर, ठीक बा, दिखाई गया है ना। और एमन से कौनो लड़के का भी कुछ नाहीं पता है, ठीक बा। और ऐसे हमेशा ब्लेम लगावत रहत हन हमरे ऊपर कि हम हियाँ एक ब्लॉगिंग करत ही, ई सब करत ही, उ सब करत ही, पर हमें कौनो दिक्कत ना है। का करी, हम सरेआम हियाँ टीटीएल में जाई थी, गाना वाना गाई थी भाई। और ओकरे बाद बहुत दिन होइ बाटी ब्लॉगिंग माना नाहीं डाल पाए रहे। हमरे गाँव के और हमरे रिश्तेदार और हमरे कॉलेज के कुछ जने हैं ना, बकचोद लड़के, उनसे बकचोदी करत हैं हमरे घरे वाले से। का करी, हमरे मम्मी पापा पढ़ा लिखा ना है ना, तो उसे जौन बोल देते हैं मान लेते हैं उसे, पर कौनो दिक्कत ना बाटे, उनके से हम समझाई लेबे एक टाइम पे, ठीक है। और मिलत ही आप सबसे अगले ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, राधे राधे।